अब देखा त ललकी दखरहिया बहिनी, देखा त, देखा त केतना भीड़ लग गया। कहत रहिन तनन के हम कि सुबहिया सुबहिया उठ चले बहिनी, हाँ, भीड़ ना लगे परे तबे चाह खाए जाई। 4 बजे जगाए रहे, 3 बजे, हाँ, इन्हन के कि नहाए धोए ले, हाँ, लेकिन इन्हन हमार बतिया अक्को बिन माने जना, तो हम कही का, हाँ, बहुत ज्यादा अपने बने लागत ही इनका दोनों जने, हाँ। कब से जगावत जगावत मर गए रहे ना, जैसे लागत है हमारे बतिया इनका लगता काने में नहीं सुनाई देत रहा। देखा, कहाँ हमरे लोग सोचे रहे ना 5 बजे लौट चला जाई, हाँ, अभी 1-2 बजाऊ, हाँ, इतना भीड़ लाग बा है। देखा दादा, दिखाई नहीं देत बा वहाँ तक। अरे हाँ, हमारे जीजी, सही कहू दादा, अब का होई जीजी, गलती तो होई गई हमरे दोनों जन से, बहुत भारी गलती होई गई, लेकिन अब का करी जीजी, है, चला भाग भाग चला जाई आगे आगे, हाँ। अब का करा जाए जीजी, चला चली कैसो कान, बजी 1-2। अरे दादा रे दादा, अब के जौन भीड़ लाग बा दादा, जौन भीड़ लाग बा कि ऐसा से भीड़ कहियो नहीं लाग रहा है। अरे जीजी, तब की जनती नहीं जीजी। अरे हम लोग तुरंते आ रहे हैं 4 बजे, कितना जल्दी चढ़ा चली गए रहे जीजी, मेला वाला कई के जलेबी वलेबी लेके, है ना जीजी? आ देखा तू दादा, कितना कितना भीड़ असो लाग बा दादा रे दादा रे दादा, इतना भीड़ लाग बा जीजी, हमरे लोग लागत है मंदिरिया तक नहीं पहुँच पाएब, भगवान शंकर जी के दर्शनो नहीं कर पाएब जीजी, लोटो जलो नहीं चला पाएब। अरे हाँ ललकी बहिनी, बिल्कुल सही कहत है। आ देखत है बहिनी, एने जौन चलत मनई में रही हम ना, एने देखत नहीं चलत है ना, लोटा पनिया ऊपरे अड़काई दियत ही ना, और पैर हाथ कचर ढारत ही ना, ई नाई कि देख देख के चली, धक्का धिक्की दे के चलत ही ना, ना, ना। अरे हमार जीजी, जनतू नाही, ई कुल भीड़ ना, सब सोचत हम ही एक बजाय चढ़ाई फटाफट भागी, हाँ, मेला वाला कह के, तो आकाश ना सोचत। उ तो हइये बा, देखना, अब जो लेट होई गया तो करे का बा, चला, चली जाई आराम से, और का। और का जीजी, मने जल्दी चक्कर में का अपन हाथ गोड़ तुड़वाई का? हाँ, ऐसे करे का बा, धीरे धीरे चला जाई। जीजी, बूढ़ा का कहत रहे जीजी, कहत रहे 6 बजे जात नहीं, सब चढ़ाए लिए, कितना भीड़ लगे जीजी, देखो तो 6 बजे थे जीजी, देखो तो कितना भीड़ लागो जीजी, जो अब आए होती ना तो ये स्थान में जन हमें लोग पाए ही ना, वो नहीं पाए होती और पीछे होती जीजी। अब बूढ़ा के कहत रही। अरे बूढ़ा के कहना पता होता नहीं भाई कुछ चीज के बारे में जाने ललका जीजी, हाँ, तो बूढ़ा के बतिया छोड़ दे, हाँ। सही कहत है, सही कहत है ललकी दखनैया। चल, चल, चला जाए हमने धीरे धीरे। अरे, घर के बात घरे रह दे, यहाँ के बात यहाँ करा जाए, ठीक बाटे? हाँ, हमारी जीजी सही कहत है। राम जाने, भगवान जाने, कहत है ना, भगवान चाहे ना, तबे आ पाए ना हमरे लगिया, नहीं तो फिर अब इन तो हमरे लोग पीछे होते दादा। हाँ, हमारी दीदी बिल्कुल सही कहत, भगवान अपने भक्त के ना हमेशा साथ देथिन ना बड़का दीदी। तब मने नहीं कहो, मने भगवान के इतना हमरे लोग माना जाना थिन, तो भगवान तो हमरे लोग के कहूँ ना कहूँ सहायता करिए, है ना दीदी? हाँ, हाँ, काहे नहीं देखना है, बिल्कुल सही कहत हऊ। अच्छा चला, ललका देखना चढ़ाए ला चला, जल चढ़ाए ला, मना देना ला कुल। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर शंभू नमः शिवाय, हर हर महादेव। हे शंकर जी, बस हम तोहसे कुछ नहीं मांगब, लेकिन हमारे परिवार के ना हमेशा ऐसे खुशी खाल बनाए रखे और हमारे परिवार के कोनो दुख तकलीफ ना होए, हाँ, और सब हंसी खुशी रहे, कहू के ज्यादा तकलीफ ना दिए भगवान शंकर जी। बस, बस इतनी विनती है हमार, हाँ, और हमें कुछ नहीं चाहिए। हाँ, तोहरे कृपा से वैसे हमरे कुल चीज बाटे, कौनो चीज के कमी नाई बाटे। बस आपन आशीर्वाद ना हमरे घर के ऊपर बनाए रहे शंकर जी, बस इतने, इतने उम्मीद है तोहसे, हमारे बात के माने रखे शंकर जी, है ना? बस यही मन्नत मांगे थे हम तोहसे भगवान जी। हे शंकर जी भोलेनाथ जी, ऐसे आपन कृपा ना हमेशा हमरे परिवार के ऊपर बनाए रहो, कौनो कौनो प्रकार के तकलीफ उनके लग के ना पहुँचे शंकर जी। और हमरे चिंकी उनकी के ना अच्छे से पढ़ाई लिखाई होए शंकर जी, अच्छा नाम कमाए, नौकरी चाकरी पा जाए हमरे चिंकिया बिंकिया। हाँ, बस इतने मन्नत आपसे मांगत है भगवान शंकर जी, बस इतना मन्नत हमारा पूरा कर दिया शंकर जी भगवान। हे शंकर जी, हमरे परिवार के एकदम खुशी खास रखे रहे, हाँ, हमरे बूढ़ा बूढ़ा के सबके खुशी खुशी खाल बनाए रहे, कौनो प्रकार के तकलीफ ना होए हमरे बूढ़ा उढ़ा के, हाँ, और हमरे झिनकलुआ के पापा के, कलुआ पापा के नौकरी बरकरार रहे, और हमार कलुआ ओका पुलिस ऑफिसर के नौकरी मिल जाए। हे शंकर जी, बस तोहसे इहे इतना मुराद है, हमारे मुराद पूरा कर दे शंकर जी, प्लीज। अगर जो हमरे मुराद पूरा हो जाए ना शंकर जी, तो तुहें लड्डू चढ़ाइब। चला, चला ललका देखनहा बहिनी, चला देख लिया जाए मेला, आ देखा जाए कौन कौन दुकान कहाँ कहाँ लाग बाटे, ठीक बाटे। अरे प्रसाद ले लिया जाए, कौनो चीज, बिंदी उंदी कौनो चीज, आ चला जलेबी उलेबी ले लिया जाए, आ चला चली घरे, हाँ। हाँ हमारी दीदी, आ चला चाट चाउमीन खाए ले जाए कौनो चीज, हाँ। हाँ हमारी दीदी, उहे हम कहे जात रही ना, चला खाए ले जाए दीदी। आ चला कुल चीजिया लइके फिर चली घरे। हाँ, अब इन घरा तो बहुत काम बा दीदी। अरे बूढ़ा अकेला कौन कौन काम करिहैं ना दीदी? हाँ हाँ, बिल्कुल सही कहत है ललकी देखनहिया। चल चली जल्दी से।